जिंदाबाद, जिंदाबाद। कंपेलो प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। कुल सारन गड़ुआ हन, जितना हन प्रधान। प्रधान बना ना, ललठाई चालू कर दिया। ठीक बा काका, त हला खंभा और जानता है, हमार नाम बोलत की जा। का यार? खाते सारे सास रड़ुआ है सारे बिहार आए दादा। अरे बाबू, कहा थे हम तोहार बेटवा ही ना। कि बुढ़िया हमसे हँस बोले बतियावे के पड़ी, आज बुढ़वा संग रतिया बितावे के पड़ी, कि आज बुढ़वा संग रतिया बितावे के पड़ी। अरे यार, तोहें हम का बताई अब। अरे जैसे मतलब कहते ना आदमी, तू बिना एकदम गाँड़ी के लोटा है यार। हाँ यार, वैसे बात ही करत है तू। सुना पहले, अब देख लग, सामने एक कराहा बाटे, कराहा में पैसा भरा बाटे, तो के ना सोचे कि हाथ डाल के निकाल ली। कितना गरम कराहा के पानी रहे ना, लेकिन हाथ डाल के सब निकाले चाहिए। अच्छा। हाँ, तो ये समझ ल, जितना हमरे गाँव क वोट रहन, काहे के मतलब जितना वोट बा, हम एक्का वोट देवाउब ने। काहे से कि यहाँ दाएँ वोटे में प्रधानी में हम खुदे खड़ा बाटी। हाँ, और का? यहाँ दाएँ प्रधानी हम खुदे खड़ा है। ए, रुका यार, अब हाँ तोसे हम बात करी, तू एकदम लीचड़ आदमी है, रख। ए काका, ए, हियाँ आवा यार। ए काका, हियाँ आवा, हियाँ आवा। का भैया, कट्ठा बरे बुलाया हो? अरे काका, कहा थे काका, यहाँ प्रधानी वाला वोट पड़ई वाला बा, ई बतावा केका वोटिया देबा तू? अबे साले। यहाँ दाएँ कौनो सारन क वोट न देब। वोट दे दे न, हम सब ऐसे रोड पे भगोला लाइक भीख मांगी थे। कुल सारन गड़ुआ हन जितना हन प्रधान। का यार काका, कैसे गड़ुआ होई जन यार प्रधान? गड़ुआ न होई का लड़ुआ होई यार? आइए, वोट मांगे खोए, सालन चल दही सबेरे सोवा न रहबा न, काटी उठा न रहबा, तब यहीं कहीं, हे काका, हे बाबू, ये दाएँ देखा तनी संभार दे न, तुहें से लैट्रिन कॉलोनी भर देब, कटहर भर देही, हमार लैट्रिन वाली साला खाई ना, हियाँ तक कि कॉलोनी आई वहू खाई ले। चला भाई मान लो हाँ ना दे, साला दू ठे अमरूदे के पेड़ आई रहा, वह सरवो चोरवाई ले घर से। अरे काका, यही बतिये ना तोहका हम समझावे के कोशिश करत हई। कहे के मतलब आज तक जितना सारे प्रधान भवा हैं, सब सारे गड़ुआ। कहे के मतलब काका, ज्यादा बोले से कौनो मतलब बा नाई। यहाँ दाई ना, तोहार बेटवा स्वयं प्रधानी में खड़ा बा, एका तू हाथ लगाए के उठाई दे। हाथ लगाए के नाई, काटा थे डंडिया लगाए के उठाई दे ने, सब सुपर हो जाता है। निपोर देब वोट, कौनो सारन क वोट न देब। अरे यार काका, कहे के मतलब यार, तोहार बेटवा एक बार खड़ा बाटे, तू वोट ही न देबा यार। अगर बताओ तोहरी के नाई सब वोट न दे, का हम घंटा जीत पाउब? ए, जिन जीते यार प्रधान, हम तो मनौते ये जिन जीते। ए काका, यार एक बार वोट दे देखा, समझ ला तोहार बेटवा है, वोट दा एक बार। कभौ न देब यार, एक वोट न देब, समझ नाई? ए काका, वोट अगर हमका तू दे देबे ना, प्रधान बन के तोका एक रसियन देवाई देब। चुप रहा यार, हियाँ देखा ता साला टाइम पर राशन मिलते नहीं ना, हम रसियन लाई का करब, चाटब ओके? अबे एका सारे रसियन के मतलबे नाई पता बा, चाटी जात का कही जात है। त काका का दे देबा कि नाई वोट के? कहा त यार, हमरे घर तू एक वोट न पउबा, कभौ न मिले वोट। त ठीक बाटे काका, कौनो बात ना, लागत ही दूसरे के नसीब में बा। अरे यार भैया, हम कब कहे तोही वोट न मिले? जान ल पूरा हमरे घरे को तोहरे न बजाए, समझे? दे। अरे यार काका, अबे तू कहे तोका हम वोट ही न देबे, कैसे पलट गया? अरे यार भैया, हम देखा घाम ज्यादा रहा ना, दिमकवा थोड़ा गरम रहा, समझ नाई पहली आवा। पूरा वोट जान ल तोहे मिले और हियाँ तक ने हमार नइकी पतोहियो तोहे दे दबाई के। ए काका, तोहार पतोहिए दे हमका? अरे यार भैया, एकदम तोहराई दे। हटा काका, पहले लेत आई। अरे यार भैया, वोट हो। वोट दे। अब ये यार देखा, अच्छा नाई लागत, प्रधान बना नाई, ललठाई चालू कर दिया है। ठीक बा काका, त हला खंभा और जानता है, हमार नाम बोलत की जा। का यार भैया, वही पुराना नामो है ना, कंपेलू वाला? अरे यार काका, वही नामे से हम 500 पर्चा छपाई चुका है, पुराना ही नमवा है, जा। अरे भैया ला, कंपेलू प्रधान जिंदाबाद, कंपेलू प्रधान जिंदाबाद। सारे ना, आजकल बुढ़वा बड़ा खतरनाक होइ गया है। एकर मतलब अब सीसी खोप लेके निकले के पड़े, तबै प्रधान बनब, नाहीं घंटन प्रधान बन पाउब हम। हाल का कहीं पियवा के बिन चलुए इंजन चापता। अरे चबिया। यार, हमरे बाबू बुझेरी कन्नी कहाँ चला जाए, सुबेरे सुबेरे उठ के ना दिमाग खराब होइ जात है। इतना तेज घाम करे, गांड खुदे फाटत बे। ए भैया, ए, इधर आवा। का भवा हो? हमरे बाबू देखा है का? तोहरे बाबू? हाँ। हाँ, तोहार बाबू हमसे 2 घंटा पहिले मिला रहन, लेकिन घरे ना गयन का? नाही यार, अगर घर गए होतन त हम हियाँ हेरित। एक काम करा। हाँ, बतावा। तब जा हेरत रहा और का। ठीक, आ जाते ही। कंपेलू प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। कंपेलू प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। कंपेलू प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। बाबू, ए बाबू। ये हौ दुलहिन? अरे बाबू, हम दुलहिन ना, दुल्हा, मतलब तोहार बेटवा है। हमार बेटवा बे सारे। अरे बाबू, तू हियाँ का करते हैं? अबे सार, हमार तो बियाह है ना भा, बेटवा कैसे होई बे? ए बाबू। हैं? अरे उठबा? अबे सार, अपने बाप को बाप बनो, हमें का बनो देबे? का बताई, अब इनका पिए एकदम मस्त हैं, मना कहा तो बना, अभी छोड़ छाड़ के चला जाई। दिमाग खराब। एकर मुंह मोड़ देबे। उठा। हाँ, सर, कमर पर गांड मराई के पी ले है ते। हाँ, सर, परेशान काहे करती? देखा आराम से। चला। के है सर, पहले सही सही बता दे। अरे हम तोहार बेटवा हई। का दे सर, हम सास रड़ुआ है सर, बियाह ना दादा। अरे बाबू, कहा थे हम तोहार बेटवा हई ना? हाँ? चला बाबू, घरे चला। चला, चला।